छोटकी माई, एको कुकुर उकुर ना बिचात बा? नाहीं भैया। काहे बरे? अरे, सब बेच उठी। आए, ढेर तो रखे रहू। अरे, ढेर तो रखे रहे, सब पैसा पाए ढेर के, 5-6 हजार रुपया पाए, बेच जाए। चला ठीक बा। हाँ। अरे, हम सही रेट लगाई, अगर हो सही रहे है तो पहले आए होता, तुहीं बताई थी। चला ठीक है, तुम जात है। चढ़ता जवानी कुकुर जैसे पानी में। ए चिकवा, ए चिकवा, ए चिकवा, रुका यार, ए। का भा यार, इतना जोर गोहार लगा यार, तो आग ओग लाग के का चली? नहीं यार, आग ओग नहीं लगी यार, हमरे बरे एक आध की देखी है यार। चला फिर। आवा। ऐसे चला। ओमोर कहाँ जाता है यार, यह बात है। कहाँ बा यार? यह बात है तो। एकदम मुड़वा खराब हो गया। ये भाई। का बा? बस। काहे में मारता है यार तू? जब कहा कहीं ना, जब बढ़िया के एकदम कुकुर को नहीं। कुकुर खरीदा था तो ये एका सब का अलग चलता। तीन तो रखबे। आजकल मनई कुकुर खरीदे लागा। बकरी बकरी ना खाते केहू। एकदम हाँ पगले क्या? ये तू जनते नहीं जो आज बात बोला आज ही नमका दोनों। टाइम वेस्ट कर दिया। फालतू मूड खराब कर। भाई डंडा उठा दे। मरबे करब। जान के ना आया, बहुत ज्ञान देता है यहाँ। ओकरी आजकल जानता कितने भाव बिकत क्या है? आज के दिन साला खराब होइए, काज नहीं कि एकर मुँह देख के हम उठा रहे, भगवान कसम हमार करे के बा। भैया, एक तो कुकुर उकुर ना बिचाता है? यार, हमरे दो तीन कुकुर हैं, बिचाऊ तो है। तो चला आवा, देख ले, दाम काम कह दे ओकर। वहाँ चरे छोड़े बाटी। चला देखाउबे तबे तो यार, ओकर देखा। आवा चला, साइकिल उड़ावा। साइकिल उड़ावा तई। आवा जल्दी। ये आके भैया देख ले यार। यार, एहन तो बड़ा गुर्रात है कुकुर। हाँ, उन्हन कटहा हो गया है ना। चर्बिया यहाँ ज्यादा कुकुरवन का। हाँ। तो एक 2000 दे। 2000 बिना नहीं बात बनी। हाय भगवान हो, जैसे जौन है हम तहरू पड़िया खरीदे आए ही जौन है कि तू 2000 बात न बने। 2000 दे, देत हो जाने, दूसर दुआर देख। नहीं, 4000 रुपया के देबै। 4000 रुपया में आजकल मेहरारू फुल्ली बन जाती है, हम जाते ही दूसर दुआर देख। दूसर नहीं रुकबे यार। हाँ, तो देत हो, बतावा जल्दी। 3000। चला, 3000 लाए, यहाँ तनी मनी दिखात है। चला, ठीक है, 3000 देत ही पे। हाँ, चला, ठीक है, लादा। लावा द्या। ले। क्या यार? यार, एक महिमा बा, लेकिन माल ओल। हाँ, माल तो बाटे बहुत। चला, ठीक है फिर। ये है ना? हाँ। ठीक है। लादी? लादा। हाँ। बस, छोड़ द्या। रुक जा। जा लेके। ठीक से लग जाएगा। यार, पैसा तो मिलिन गा है, अब जाती घूमब टहरब ऐश करब।